सलाह बहुत अच्छी मिली है। आज हम चुपचाप सारी बात इनके सुनबे। आज ये हमार कौनो बुराई करत यहाँ केहू से। अरे ना ना, तोहार जे सोए ते सोए, हमार तो कौनो जन्म के पुण्य है। हमार पतोह बहुत काम करत, बहुत काम करत, बहुत काम, कुल कमवा घरा के करत है। हम अके दिन भर बैठी रही थी, हमार सेवा करे, हमार ग्वाड़ मीजे, तेल लगावे, सब काम करत है। सही तुहे बतावत है, कौनो जन्म के हमार पुण्य प्रताप लाग है, जवन यस पतोह पाएन। हम केतनी पापिन अही, अपने सास के बारे में का का सोचत रहन। बेचारो देखा हमार केतना बड़ाई करत यहाँ। लाओ आज हम माफी मांग ली। सासू अम्मा। हाँ, का हुआ पतोहिया? हमका माफ कइ दा सासू अम्मा, हम तोरे बारे में केतना गलत गलत सोचत रहेन है। तू अपने सहेली से हमार इतनी बड़ाई करती है, इतना बखान करती है, और हम तोहरे बारे केतना गलत सोचत रहेन। ई तोहार गलतफहमी है कि हम तोहार बड़ाई करत हन। हम बड़ाई ना है, अपने सहेली का जरावत रहन कि हम केतना सुखी अही। हाँ?